बाबू, का भा? हई देखत है इन्हें, नैहरे जात हैं, अपने मन के होइ गइन। कितना मना करत है नैहरे ना जा, ना जा, लेकिन ये जिद पाल लिए हैं, "नाही, हम तो नैहरवा जइबे करब, जइबे करब।" केहू के बतिये नहीं सुनत हैं तो का करी हम? नाही, नाही, नैहरे ना जाए के बा। अरे काहे नाही जाइब नैहरे? घरा कुल कमवा कै लियो तबो तोहरे लोग रोकत है कि नाही, नैहरवा नाही जाए के बा। नैहरवा तो जइबे करब, देखी के रोकत है हमें। नैहरवा चली जइबू, पुइरवा कुल उसहर लगा के रखे है, ओका कुल के गांजी? तोहरे लोग का करे के लिए है? तोहरे लोग नहीं कह सकते हो? हमरे लोग कह सकित है, लेकिन नैहरे तुहें ना जाए देबे। नैहरे ना जाए देबो, लेकिन काहे? तू नैहरे चली जइबू तो दुआर मुहार के बहारी, झाड़ू पोछा के करी, खाना पीना के बनाई? दुइये चार दिन के तो बात है, दुइ चार दिन तोहरे लोग नहीं कह सकते हो? नाही कह सकते, समझियो? लेकिन हम तो नैहरवा जाइब। कैसे जइबू? अरे का भय, काहे झगड़वा होत बा? अरे देखत हो तोहरे बाबू का, हमें नैहरे जाए के बा, हमें जाए ना देथिन। का भय बाबू, का भय? अरे देखत है, नैहरे जाए के जिद पाले हैं कि हम तो नैहरवा जाइब, तो यहाँ खनवा पीना के बनाई? अरे बाबू जाए दे इन्हें, इनके बाबू के लड़का होइया बा, सौरी सपारे जात हैं। ए देखो, ज्यादा ना बोलो हमरे बाबू के, हमरे बाबू के लड़का होइया बा कि हम धान काटे जात हई। हो लड़का ना होइया बा, हम तो जानी लड़का होइया बा, सोहर गावे जात है। हमार माई बोलवाए हैं धान कटवावे खातिर, उहे जात है धान कटवावे। घरा कुल कमवा कै लिए है, हम जात है। अच्छा अच्छा, ए बाबू जाए दियो ना इन्हें। ऐसे ही बहाना बनाए जात ही नैहरवा। कह दे इनसे कहीं जाए वो कि नाय बा। अरे बाबू, इतना दिन बाद कहत बा जाए के, तो जाए दियो ना। कौन कहीं रोज रोज जाए कहत है, इतना दिन बाद जाए कहत है। जा रे मोटकी, तै अपने नैहरवा जा। सरऊ, बियाहवा हम कराए है कि तै अपने मन से कै लिए है? तै कैसे जाए कहत है ओका? मेहररुआ तो हमार है। मेहररुआ तोर है तो का है? बियाहवा में जितना खर्चवा लाग है, केकर लाग है? हमार सब खर्चवा लाग है। कान खोल के सुन ले, कहीं भेजे वेजे की जरूरत नाय बा। ए सुनत है, तनी तू ही अपने बाबू के समझाओ ना। जानत हो बाबू, वैसहू तो बेचारी कहीं आवत जात ना है, नैहरवे जाए कहत बा ना, तो जाए दे ओका नैहरवा। कैसे जाए दे एका नैहरवा? एकरे बाप के संगे हमार झगड़ा भय बा ना। तुहे जाए के कहत बा, तू ना जा, कम से कम हमरे मेहररुआ के तो जाए देओ। नाही, एकरे बाप के संगे हमार झगड़ा भय बा, हम तो एका उहाँ ना जाए देब। अरे बाबू जाए दो, एक्के दू दिन के तो बात बा, एक्के दू दिन तो रही। एक्के दू दिन नाही, एन्हे लग जाई महीना भर, काहे कि जात हैं धान कटवावे। का रे मोटकी, का तो एक महीना बादे अइबे? अरे कहा दे इनके, जात है धान कटवावे, 2-3 दिन रहब, ओकरे बाद तो चली आइब। अरे नाही नाही, 2-3 दिन ना, एक महीना लागी, काहे कि एकरे खेतवा ज्यादा बा, धनवा काटे में तो महीना भर लगबे करी। देखो, अगर महीना भर तुहे रहा के होए तब तो नहीं जाओ तू, अब अगर 2-3 दिन में लौट आओ तो चली जाओ। अरे दुइये तीन दिन रहब, ज्यादा ना रहब। ए बाबू, तब जाए दो, दुइये तीन दिन तो रहिए। जा रे मोटकी, तै जा। अच्छा, हम जात हई, बाबू के तनी ख्याल रखेव। बड़ी आहिन चिंता करे वाली। अच्छा बेटवा, अपने मेहररुआ के तो नैहरे भेज दिहे, खाना वाना बनाए के गए बा कि नाही? नाही बाबू, कहाँ बनाए बा? तो एक काम करो बेटवा, जाके पहले तू खनवे बनाए दो, हमरे लोग खाए लेब, ओके बाद जाके बर्तनवा माज दियो, ओकरे बाद तू दुआरा मुहारा बहार दियो और जाके गोबर काढ़ लायो, उपरी पाथ के धई दियो, ओकरे बाद पानी उनी भरे के बाद कुआं से लाके पानी उनी भर के धई दियो। ए बाबू, चूल्हवा पोते के बोलो, का जुठवे में खनवा बनइहे का संझवा का? अरे हाँ, ई तो हम भुलाई गए रहे हैं। चूल्हवा तनी बढ़िया से पोते, मटिया भिगा के रखा हुआ मटिया में। ए बाबू, ई सब कमवा हम कैसे करी? सब कमवा तोही करे के पड़ी। का करे भेजे है अपने मेहररुआ के नैहरवा? ए बाबू, हम अपने मेहरारू को नैहरे भेज दिए, तो एकरे माने सब कमवा हमही करे के पड़ी? और का, करे के पड़बे करी। हमार कहे के मतलब ई है बाबू कि सब केहू मिल के कमवा कर लेत। नाही नाही, तुहें अकेलवे करे के पड़ी सब कमवा। तही भेजे है अपने मेहररुआ के, हम लोग ना भेजे है, यही से घर कुल कमवा तोही करे के पड़ी। बाबू, हम बड़ा हई, हमसे कमवा करे के कहत हो, ऐसे काहे न कहते हो कमवा करे के? ई तो छोट है, एका ज्यादा कमवा करे के चाहिए। भौजी के तुही भेजे है, घरा के कमवा सब तुही करे के पड़ी, भीतरा से लेके बहरवा तक के। ए बाबू, तनी छोटके के बोल देउ कुछ कमवा कराए ले, हम अकेले में कैसे करी? नाही बेटवा, ऊ काहे काम करे जाई? मेहररुआ के नैहरवा तय भेजे है, पतोहिया रहते घरा कमवा कुल करते। अब जब पतोहिया हमार घरा में नाय बा, तो ओकरे बदले पूरा घर के कमवा तई करबे, तोर छोटका भइवा करी? एकरे माने हम भेजे हई तो भोगे क हमही के पड़ी। काव देखत है रे, जाके जल्दी से कुल घरा कमवा कई के टाइम से खनवा बनाए के हमें दे। ए भइया, हमहू के बहुत जोर से भूख लाग बा। सरवा का मुसीबत है। हे भगवान, ई कुल काम हमसे नाय होई। मेहरारू काम मेहरारुए करत हिन। बेकारे अपने मेहररुआ के हम नैहरवा भेज दिहे। हम जात हई यही लागे अपने मेहररुआ के बुला के लेके आवत हई। पहिले फोनवा कइ के जान लेई कहाँ तक पहुँची बा। देखो भइया, स्पीकर चालू कइ देत हई, तुहू लोग सुनो। हेलो मोटकी, कहाँ हयू तू? हम बस अड्डवा पे खड़ी हई, बसा पकड़े के लिए। बसा अबहिन आए नाय बा, जैसे आई हम चली जाइब। तू जल्दी से घरे चली आओ। लेकिन काहे? बाबू घरा कमवा कुल हमसे करावत हइन, जेतना तय करत रहे सब कमवा हमें करे कहत हइन, छोटका भाईवा से नाय करावत हइन। कहत हइन तुही अपने मेहरारू के भेजे हो, तुही करो। अब हम का करी, तही बताओ। अरे तू दुई चार दिन के लिए कह नाय सकत हो? नाही, ई कुल काम हम कहियो किहे नाही। तू जल्दी से घरा आओ, हमार बहुत बुरा हाल बा। ठीक बा, हम जल्दी आवत हई घरा। बच गए खनवा बनावे से, हमरे कुछ अइबे ना करते, कैसे हम बनाई? अरे बाप रे बाप, दलिया तो जर गए, कहाँ लुकवाई एका हम? करे दो कुल कमवा, तब समझ में आई। ए बाबू, भइया खनवा बनाए होइहैं, जाके तनी हम देख आई। कउनो जरूरत नाय बा देखे के, खनवा हम बनाई। अरे भौजी, बड़ी जल्दी आए गए तो। ए बाबू, 4 दिन बीत गए का? अबहिन तो आधो घंटा नाय बीता, 4 दिन कहाँ बीता? तू बाप बेटवा मिलके हमरे मरद के भड़काए हयो। बच्चू, बिहान के तोहरो बियाहवा होई ना, तो हमहू तोहरे मेहररुआ के नैहरवा नाय जाए देब। जब हम बियाहवा करिब तब ना, हम तो बियाहवे नाय करिब। जल्दी से जाके खनवा बनाओ, हमरे बड़ी जोर से भूख लाग बा। खनवा तो हम बनइबे करब, जरूर बनाइब। खनवा में एतना मिर्चा झोंक देब ना कि तोहरे लोग के मुँहा से लेके गड़िया तक परपराए लागी।